बताओ ले, यही खेते में कतनी मेहनत करा हम, साला सब दवाई पानी छोड़ा, सब दमारे वाले दमारो सार लागत है। गोहुआ खरे के दवाई छोड़ डारा, सार कम होइक नावे नहीं लेत कत्ता खुआ सर। ओहो, कतना जामा है, बहुत परेशानी है। और घर वाले भेज दें चला जा हुआँ मसूरी में, लेकिन रत्ता हम यही देखा, यही जगह है गइन। बताओ ले, आज हम 6 महीना से खेते नहीं आवा, तो गोहूँ की हाल होइ गया है। अरे भगवान, साला दिमाग खराब। ये देखो नहीं, गोहूँ चरिया तो यही डराइत है। गोहुआ के चक्कर में साला दिमाग खराब। ओ बहिन, हमरे काका, ये तो, अरे भैया रे। अरे भैया रे, तो खूंद गया यार। अरे बाप, देखो बहुत बिगड़ गए। हे भगवान, शिकवा नहीं किसी से। अरे यार, थक गए। देखी सारे लमदवे कहाँ बौरान रहत ही, कौनो काम का कहो तो सही सुनबे नहीं करती यार। ये सारे लौंडी का आजकल के जवन है ना, कहूँ बैट उठा ली हैं, कहूँ साले हाकी उठा ली हैं। इनका साईं का काम कहो तो सारे संझा सबेरे सारे गए रहत ही। थोड़ा स्कूल से का आवत ही सब जने सारे, कहा जाओ गोहुआ में किंचा खर उखाड़ लाओ जाए। उ गोहुआ खर नहीं हो, मसूरिया का कहे रहिन यार, हद तेरे की, मसूरी में जाओ खर उखाड़ो जाए, बहुत सार घास जामी है। ये सारे लौंडे सारे जौन बौरान है ना, कि इनका हम का बताई, आज मिल जाए ना अगर सूधे खेते में, इनका फिर लाते से साइन का मार के सोधौबे हम आज। अरे संझा होते है, इनका कहा जवान घास उखाड़ डारो जाए के, कब सवेरे इनका कहि देन कि स्कूल से आओ, खाए पी के खायो सारे, चाहे न खायो, हैं, हमार थोड़ी घास उखाड़ डायो। देखा, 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 एका देखा, देखा, ओ होल, हाय, हाय, यह नाश करता है गोहूँ ये। यहाँ का कहे रहिन तुहैं? हैं? अरे गोहूँ नाश करबो तू? अतना बड़ा होइगा, गदहा, गोहूँ नाश करबो तू? हैं? फुलान गोहूँ लतियावत हो? सुबेरवा तुहैं का समझाई रहिन? का कहि के पठवा है? पढ़े चला जात हो, मुँह ना लुकाओ, इधर देख लखाओ। पढ़े चला जात हो, ऊपर से काम का कहो तो भूल जात हो, करे का करत हो मिली? कौनो काम हमार पसंद आए, तोहका कि ना आए पसंद? हम कहा कि उ मसूरी के तोहे खर निकारे कहा, तो गोहुआ खर, तो ये हमें खर का करता हो? गोहूँ फुलान है का नाश करबो तू? हैं? अरे हम जात हन वही हम खेतवा का, लेकिन हम देखनी हमें बहुत गोहुआ खर, तो हम कहलो का दो उखाड़ लेता उचारन देखो, अब गयवा खाए ले खुश ना होइ जाए। गयवा खाए ले, पहले वहाँ का काम करो, गोहूँ यार फुलाएगा है, तो जवान समझदारी नहीं का तोहरी। चलता ना, हैं? चलो। चलो, चलो सीधे चलो। कहाँ? मसूरी के खर देख ले चले, काल फिर तू भुला जाबू। अच्छा, ले चल, थक गई हम। लाओ, बड़ा भारी, चल, चल, चल। ए, एक से एक सारे गदहा हमरे घरे पैदा हो जात हैं। ई का, कत्ते छोट छोट मटर जामी है। इका काल चकरो, काल खायो मटर, सरसों साले मटर, मटर बतावत हैं। चल, सीधे चल। ये साले गदहा जौन है ना, ये सब सारे खेती नाश करिहे, ये साले रत्ता भी रत्ता का करे खाए बैठा थी। खेती नाश करिहे सारे। खायो सारे, अब से गोहूँ पता चले तो है। मोदी कोटा में बंद कर दिए हैं ना राशन। राशन ना बंद करे हैं, मोदी चाचा कहा है कि फ्री राशन देबै। मोदी चाचा तोरे बप्पा है, सारे नुकसान करता है, तो गोरू चरे लेता है, लील गाय, ऊपर से तू जौन है गोहूँ लतियावत हो, गोहुआ खर का उखाड़ता हो, नाश करता हो तू। का जानो बहन? का जानो, चलो देखो, चले मसोही में कतना खरा है, चलो। हम गिर पड़ी तो? गिर पड़बो, हियाँ संझा भया है, वो काम करे बताओ, का तू यार करे लागत, का तू सब भाई? कौन खरा नोचेगा? यही में? यहाँ ये उज्जर ये जौन फुलान है, ई की खरा नोच है, तो ई देखात नहीं तो है। फिर यार तू चपरी में हाथ लगायो, हैं? भूखा नहीं हो का? या, ये खरा, या खरा, या खरा, या। हम ना करबे, जाओ। काहे ना करबो? ना करबे। खायो आयो संझा के, आज तोहे खाना मिले, देबे तोहे हम खाना। करबे, करबे। करबे खाना ना, खाना ना बंद करो ना। खायो, थरिया में भात खाए के खाए घूमत हो। एक पपरी चबाली बस, एक ठो चपरिया। चपरियो नाश करबो तू। एक कटोरे में। काम करो काम। ये तोहे खर नहीं जनाता है? हाँ, ये खर ना है, हैं? ये खर तोहे देखात नहीं ना? सहूर से करो या मसूड़ी ना लतियाऊ। देखो या मसूड़ी पेड़ चार दाईं, देखो या, इनके सारे के नुकसान ही बसा है, मैं जान पाता है जिंदगी में। कबो सुधरिहैं ना, आधा किलो मसूड़ी के नुकसान कइ देहो तू। पढ़ी त हमार नौकरी लाग, जैसे ना करबे खेती बाड़ी। जौने दिन लाग जे, वही दिन खेतवा बेच लेबे सारे, वही मन कमाए, वो खाए, वही नौकरिया से। पैसा ना देबे। आज करवा ले, इतना काम करवावे का है। यार, लड़कन के यार सहूर न होए यार, ये बचपने से आए के सहूर नहीं सिखावा का हम सारे का हो? हैं? नान नान रहे सारे कतना सहूर सिखावा, पढ़े पठे थे तो ये सारे फालतू अनुवादे करत ही। अच्छा, हटाओ आगे से। मरबो तू, बाप का मरबो साले। अरे भैया रे, हट सारे भाई के। उठ, उठ, उठ। काम करे के मन होए तो करो, ना करे के मन होए तो ना करो, साफ साफ बता दियो। हमरे कुछ लागे का? नहीं, वो माटी अधरी हवा है, सुन लियो इधर। काम करे का है कि नहीं करे का? करे का है, भूख बहुत लागे हमरे। भूख बहुत लागे। हाँ, ले, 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 ढेड़ा भर ले आपन, भर ले आपन ढेड़ा। साले, काम नहीं काम, सारे भुखाने रहत ही हरदम। भर ले ढेड़ा वैसे। घर मा खावे चाय के साथे। तो हियाँ भूख लाग, यहाँ खाबो, हुआँ घरे कमवा के करे तोहार? काम कर। ये इतना खुरपा उरपा लायो कुछ, खुरपा, कुदार, फरुआ। हम तो तुझसे पहले बता दे रहे हैं कि वहाँ घर उखाड़े का है, छीले का है घास मसूरी के, तो तोहरे होश नहीं रहा, बैट बल्ला खेलत हो, हैं? कि हाथ से कुछ लगाई चली? नाश न करो जान, नहीं तो सही में नाश करता हो तू। उसे सबसे कार्य बताओ लायक नहीं ना। एको पैसा काम नहीं करते हो। अच्छा बुढ़ऊ, चल दे, बहुत बर्बाद है। अब दिमाग हमारा खराब होता है। का कइले वो दिमाग खराब होता है? भाग जाबे। भाग जाओ, घर में खाना पहुँचो, बताई तो है। घरा से हम भगा देबे। चाची से मांग लेब खाना। यह इतना उचर जाए बढ़िया। हाँ, ये तरह उचारो, हाँ। खुरपी लेके कुछ कुछ आए दिया का तो। यही, हाँ, ये सही काम करता हो। हाँ बेटा, यही खानू खा लो। हाँ, यही अच्छा बच्चा है। यही तरीके सब घास निकाल लेहो। और नुकसान, एको पैसा का नुकसान ना हो चाहिए। हाँ। नहीं काका, एक पैसा का नुकसान ना होए। पकड़ो। आधा किलो भात देबे तो खउबे, डंडा ले, हाँ, ये काम करो, उखाड़। सीखे जाओ, कुछ सहूर सीखे जाओ, बड़ा होता हो, दाढ़ी मोछा होता है तोहरे। उखाड़, उखाड़, उखाड़। थक गए। अब जा दो काका, थक गए तो हम बहुत, मतलब काका यार, ये इतना काम करा, हुआँ गोहूँ, अतना गोहुआ खर उचार डारा, या उचार के दीना, पुकावा उचार के, हुआँ कथरी चपड़ी चावा। नुकसान कतना कर तू यार, बताओ, हैं? अब अपन खेतन तो सीखबे और कहाँ सीखबे बताओ? नहीं, सीख तो लिए हियाँ, उखड़बो कि उखड़बो ना उखड़बो बे? या काका, हम थक गए, हमका जाए दो काका, पेट में बहुत चूहा कूदत काका, जाए दो। दवाई रखी है मूस मार, ठीक है? हाँ। वो चाची से मांग के दवाई खा लो पहुंचते, ठीक है? हाँ, चूहा यार। जइहे सब मर। काका, ई तो हम बतौबे नहीं भयो। या? या का? काम करो, ज्यादा भुखान हो, पहुंचते मांग लेहो, एक दो गोली लेहो खाए। हाँ। मिल जे तो है आराम, ठीक है? हाँ, ठीक। उखाड़बो कि ना उखाड़बो? अब थक गई। तो भाग, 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 भाग फिर जल्दी। भाग, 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 सारे हियाँ देखान पर। भाग, सारे देखान पर हियाँ से। देखान पर हियाँ, काल अगर ना उधर साफ ना घास भय ना, तो हम घरे बतौबे। मिले हमका अगर संझा के तो।